अरे राजू, अरे सेठ होबा तो अपने घरे क होबा, का हमसे पंगा लेबा तू? अरे बड़के बप्पा, राजू मामला रफा दफा होइवा कि नाही अबे? अरे काहे हो, माने तू हमरे मैटर में नाई आया तो का मामला रफा दफा नाही होई? अरे नाही यार बड़के बप्पा, अरे तू हमरे ऊपर काहे चिल्लात हो यार? मान गए भैया कल्लू, तई सारे इतना अइबहा बाटे, पहिले हमसे कहत रहे कि देखो बड़के बप्पा, जहाँ तोहार पसीना गिरे, वहीं हमार खून गिरे। हो देखा, जब मैटर भवा तोर त साले पता ही नाही चला। अरे बड़के बप्पा, तनिक हमार बात अपने दिमाग से समझे के कोशिश किहा करो। देखो, ई झगड़ा लड़ाई वाला मैटर है, थाना पुलिस वाला मैटर है। अगर कहीं पुलिस सबके उठा के बंद कर दे तो? यही के मारी हम नाई गएन। हम सोचे कि कम से कम बहरवा रहब, तनिक जुअरवा तो लगाइब, नाही तो सब अगर जेलिए में बंद होइ जाब, तब छोड़ाई के? अरे तै हमका जुगाड़ जिन बताओ, तै हमका ई सब जुगाड़ जिन बताओ। जौन तै बतावत बाटे हमका न, ई सब बनवारी कहिए पढ़ लिख के छोड़ दिहे बाटेन। माने तै कवन जुगाड़ लगौते, कवन जुगाड़ लगौते, हमका बताओ तो। अरे बोल लियो, बोल लियो, कस के बाझा नाय बाटा तबे तहर बोलिए निकलत है। अगर ये बाझा होता ना कस के, तब तोहर इतना बोली नाही निकलत। अरे बेटा, तू बाझे के बात करत हो? अगर बनवारी के केहू हाथ लगाई देत न, उनकर हाथ कलम होइ जात। अरे हमका हाथ तक ना लगाई पाएन, तब उनके इतना झेले के पड़ा। अगर हमके हाथ लगाए होते न, तो पता नहीं कितना झेले के पड़त। अरे काहे बड़के बप्पा, काहे इतना सीधा साधा आदमी के इतना परेशान करत रहत हो यार? अरे तू सीधा साधा बात करत हो ओके? अरे उ त सार बज्र अइबहा है। अरे उ दिना हम पूछन, हम कहन कि सेठ सूजी है का, लाग सार गरियावे। अरे तू त वैसे पूछबे किहा, अरे उन कुछ और समझ गवा रहा होइहैं। अब तुहिन बताओ यार कल्लू, अब हलवा बनावे के लिए हमका सूजी चाहत रहा, अब हम सूजी ना कही तब का कही? और रही बात पैसा के, पैसा सार तो एक के तीन जोड़त है। अरे बड़के बप्पा, तू उन्हें चूना लगावा और उन तोहें। देख कलुआ, बनवारी नाही केहू के साथ कब्बहूँ गलत किहन और नाही कब्बहूँ हम गलत बर्दाश्त करी। अरे त फिर निकुल गए उनकर बोकला, उनहू का याद करिहैं। अरे जब सेठ के पुलिस उठाए के लइके गवा, तो हम गए सेठ के घरे, सेठाइन बैठी रहिन। हम कहे, "का बात है सेठाइन, सेठ कहाँ गएन?" तो कहत बाटेन, "बनवारी और हमरे एन दू के दुनहु लोग झगड़ा कइ लिहे रहन, तो पुलिस उठाए के लइ गई।" तब उनसे हम पूछेन, हम कहे, "ई बताओ सेठाइन कि मामला का रहा?" तब हमसे कहत बाटिन, "देखा भैया, कहा न चाहे, तोहरे बड़के बप्पा बहुत अइबहा बाटिन।" तब हमसे कहत बाटिन कि तोहरे बड़के बप्पा के हियाँ से 1 लीटर हम दूध लेइत है। अरे हाँ, तब का, आज से नाही, 20 साल से। तब उन हमसे कहत बाटिन कि कहो भैया, उनकरे हियाँ कवन भैंस है जौन 20 साल से दूध देत है? अरे यार, तो माने उनके दूध से मतलब है कि हम दूध कहाँ से लावत हैं, ओसे मतलब है? अरे यही बतिया हमहू कहे उनसे, हम कहे तुहें दूध से मतलब है कि दूध उन कहाँ से लियावत बाटन ओसे मतलब है? तब उन हमसे कहत बाटिन, "अरे भैया कल्लू, हम का बताई, आज तक उन हमार बहुत चूना लगाएन।" तब हम कहे, "ऊ कैसे?" तब हमसे कहत बाटिन, "अरे भैया हम का बताई, अरे तोहरे बड़के बप्पा भगेलू के हियाँ से आधा लीटर दूध लियावत हन और रास्ता में आधा लीटर पानी मिला देत हन।" हमसे कहत बाटिन, "बतावा, आधा लीटर भगेलू के हियाँ से दूध लेथन 20 रुपया में और आधा लीटर घरे से पानी मिला देथन और हमका देथन 40 रुपया लीटर। अब तुहिन जान लेव कल्लू, कितना बड़ा 420 बाटन तोहर बड़के बप्पा।" तब हम कहे, "भैया, ई बात तो गलत है।" अरे जवन सेठाइन करत हिन, का ऊ सही है? बताओ हमका, उनकरे घर पे है किराना के दुकान, जवन दाल खराब होइ जात है, घुन जात है, ओकर पिसा के बना देथिन बेसन। और गरी, गरी उनकर जितना खराब होइ जात है, अब यही नवरात्रि आवे वाला है, यही में बना के बेच देथिन। और चीनी, चीनी में त पानी के छींटा मार के बेचत हिन, ताकि चीनिया तनिक वजन रहे। अगर पूछबो कि अरे, ई चीनिया के का भय, त कहत हिन, "अरे, कुछ नाय भवा, बस तनिक हवा लग गवा रहा, उहे तनिक सिड़ाए गवा रहा।" बताओ भैया, उनकर हुसियारी हुसियारी है, और तनिक हम कह देई तो हमार अत्त है। अरे बड़के बप्पा, लेकिन राजू, ई आइडिया हमें काहे नाही बतायो यार? अगर तू ई आइडिया हमका पहले बताए होता ना, तो हम लाखों में खेलत रहित यार। अरे, ई कैसे? अरे बड़के बप्पा, गांव भरे में जितना भैंसी के दूध लगत है, पूरा के पूरा हम इकट्ठा कइ लेत और ओकर दुगना पानी मिलाइत और मनिकापुर मार्केट में जाके सेल कइ आइत। एक के डबल पैसा निकालित हम। अरे त फिर कहियो न कहियो तोहार पोलवा त खुलि न जात। अरे यार, त हम पानी घरे थोड़ी नाहीं मिलाइत। अरे जब हम दूध लइ जाए लगित, राही में मिलाइत न पानी हम, वहीं के देखत? अरे त ई तोहार बतिया वैसे पता चल जात यार कल्लू। अब हो देखा, अब तोहार आना दाना के कोनो ठिकाने नाही है। अरे माने तू कहे का चाहत हो यार? अरे बुरा मत मानो यार कल्लू, अरे हम बात कहित है यार, उदाहरण देत हैं। अच्छा अच्छा, तब कोनो बात नाही है। अब हमका ई बताओ, अब तोहरे आना दाना के ठिकाना ही नाही है, खाए पिए के कोनो उतना तोहरे जुहाबे नाही करत है। अब तू लाखों में जब खेले लगबे तो गांव देश वाले न सोचिहैं कि यार 2-4 दिन पहिले तो एकरे पास कुछ रहबे नाही की है, कैसे 2-4 दिन में लाखों करोड़ों में खेले लागन? भाई कुछ तो गड़बड़ है, यहीं से तोहारी करतूत पकड़ाइ जात यार कल्लू। अरे बड़के बप्पा, अरे कल्लू, कल्लू तो ईंटा पाथर हजम कइ ले, उ त रुपया होए। देख भइया कल्लू, अगर आदमी मेहनती होए, करे वाला होए, तो जान लियो कि बंजर खेत में फसल लहराई। पैसा कमाए के है ना, बिजनेस करे के है ना, तो हमसे आइडिया लियो यार, तमाम आइडिया है हमरे पास। अरे यार बड़के बप्पा, बड़ी बेरोजगारी है यार, कोनो आइडिया हमहू के बताइ दियो यार। देखो यार कल्लू, बेरोजगारी खाली निकम्मा आदमी के पास है यार। अरे हम त निकम्मो नाही है, तब्बो बेरोजगार हैं। अरे 2 महीना में लाख रुपया कमाए के आइडिया है हमरे पास। अरे तो बताओ यार बड़के बप्पा, अरे देर ना करो यार। अब देख, अब ये ठंडी आवत है ना। अरे हाँ हाँ, अरे ठंडी तो एकदम सामने है, बस 15-20 दिन बाद ठंडी आई जाई। अब देख, अब ठंडी के सीजन अउतइ है, अब ठंडी में कुत्ता के तमाम पिल्ला मिलिहैं। अब पिल्लन के पकड़ के बढ़िया से उन्हन के खवाओ पियाओ, नहवाओ धोवाओ। जब बढ़िया से मोटा तगड़ा हट्टा कट्ठा होइ जाए तो उन्हन के बढ़िया दाम में बेच लियो। अरे हम जानत रहेन, हम जानत रहेन, तोहसे और कोनो बढ़िया बिजनेस के उम्मीद हम नाही कइ सकत हैं। अरे इतना टेंशन काहे लेत हो यार? अरे एक बिजनेस के जुगाड़ और है हमरे पास। ऊ कवन है? अरे हम त कहत हैं ले लियो एक है कैंची और काटो गली गली सबका जेब। अरे यही चोरी चमारी के अलावा न तोहरे पास और कोनो आइडिया नाही है। अरे यार, कुछ करे के तो तोहार दिले नाही करत है, खाली वैसे ही सोचत हो कि बैठे बैठे घरे पैसा के बोरा भर देई। अरे त माने यहू कोनो आइडिया होए, यहू कोनो बिजनेस होए? बताओ, जवन जवन तू हमका बिजनेस बतावत हो कि गांव भरे के पूरा के पूरा पिल्ला हम बटोरे ली, उन्हन के खियाए पियाई बड़ा करी और बेची, बताओ यहू कोनो बिजनेस होए? अरे तुहैं पता वता है कि नाही? अरे गांव देश में कुकुरन के कितना वैल्यू है। अरे 20-20 हजार के बिचात हैं एक एक पिल्ला। अरे तुहैं ई बात पता है कि नाही? अरे ऊ सब दूसर नस्ल के कुत्ता रहत हैं। अरे यार, हम कहत हैं कि गउँवों वाले कुत्ता तो कोनो नस्ल के रहत होइहैं। अरे हाइब्रिड से ज्यादा देसी के डिमांड रहत है। हमका तो ई बिजनेस ठीक नाही लगत है, ई बिजनेस तुहिन कइ लियो। अरे तोहरे गलती नाही है भइया, अब का करबो, अब इहे जमाने आइ गवा है। अब बताओ, कलिया मोटकी से रोटी जरि गए और गुस्सात है हमरे ऊपर। हम ओसे कहे, हम कहे, "का भई महारानी, अरे रोटिया काहे जरि गे? अरे तनिक हिसाब से बनाओ।" तब कहत है कि पता ना केकरे के हियाँ से तू आटा पिसा के लियाए बाटा, पूरा के पूरा रोटिये जरियात है। बताओ, नाच न पाओ तो आंगन टेढ़ा, बन बनाए न पाओ अपना, और कहत हो कि अटवे खराब है। तब हमसे कहत है कि अच्छा थोड़े से तो जरा है, सब्जी से खाइ लियो, सोन्हाई। अच्छा, जब हम सब्जी से खाए लगेन तो सब्जिया में नमकवै तेज रहा। हम कहेन कि महारानी कोने मेर बनाए बाटू, अरे सब्जिया में तो नमकवै तेज है। तब हमसे कहत बाटिन कि हम नमक जितना रोज डालत रहे उतने डाले बाटी, तू सब्जिये कम लियाए रहे। तब हम कहे, धन्य हो महारानी, सब के सब गलती हमार है। अरे बड़के बप्पा, तहरो कहानी बहुत अजीबो गरीब है राजू। अब चली बड़के बप्पा, हमरे बहुत तेज लगा है भूख, जाई घरे तनिक खाना वाना खाइ ली। तोहार कहानी हमका पता बाटे, अबे बहुत लंबी चले। जात बाटे खाना वाना खाइ के, तब दुपहरिया में आउब। ठीक है भइया, ठीक है, जाओ जाइके खाइ लियो। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर देना। ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।